मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। यार मेरे यारा, वादा निभाना, याद रखना, कहीं भूल न जाना। यार मेरे, यार मेरे, जाना नहीं, हाँ, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। देखी ने केतनो लइका, नजरी से हमरे उतर जाला, हाँ, नजरी से हमरे उतर जाला। जब जाने के मैसेज आवेला, दिलवा के धड़कन बढ़ जाला। जब पियवा के मैसेज आवेला, दिलवा के धड़कन बढ़ जाला। है, जब हम लगावेलीन लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेला, जिला टॉप लागेला। कमरिया आह, कमरिया आह, कमरिया हमर करेला चालाक, कि लॉलीपॉप लागेला। अय्या हमार बड़की जिज्जी, का करत हो हमार बड़की जिज्जी हो? का करत हो तू? अबे नहीं मौका मिला रहा क्रीम पाउडर लिपस्टिक लगावे के। का बताई दखनहा बहिनी, जनतू नाई, अबे लगा रहे नहाए के बदिया तेला वाला, फिर खोराए जात, ठंडी में जनबे करत तू हूँ, हतवा तवा। तो कहीं लाओ, फिर से तेलवा वेलवा लगाए ली, फिर लग गए काम दाम करी, खाना पीना बनाए उनाए भी लग गए। ए हमार जिज्जी, भगवान जाने कहा थे जिज्जी, कुछ बनाओ ना जिज्जी, हमें काहे कि ना मीठा खाए के मन कहत बाटे हमार जिज्जी हो। मीठा खाए मन कहत बाटे, तो मंगा ना लिए तू बिस्कुट उस्कुट, कौनो चीज, मीठा चॉकलेट वॉकलेट। नाही हमारे जिज्जी, उ मेरे मीठा नाई जिज्जी हो, दूध रहे और कौनो फ्रूट व्रूट वाला रहे जिज्जी, ई मेरे हमारे मीठा खाए मन कहत बाटे। उ मेरे नाई बिस्कुट उस्कुट, अभी तो मंगाए रहे ने कलुआ के पापा से बिस्कुट उस्कुट, तो हमार जिज्जी उन खाए नाई मन कहत बाटे जिज्जी हो। अच्छा, तो बताओ कौन मेरे मीठा, अच्छा कौन चीज बनाए दी तो बतैबू? या हमार जिज्जी, सही बताई तो हमार जिज्जी हो, हमें गाजर के हलवा खाए के मन कहत बाटे जिज्जी, बहुते नीक लागत है हमें गाजर के हलवा, और खाऊ के मन कहत बाटे जिज्जी, तो बनाए दो जिज्जी, प्लीज जिज्जी, बनाए दो जिज्जी। बस ये बात बाटे। अरे तो बनाए काहे ना दिया, बनाए दिया बिल्कुल, अपने बहुत बाटे गजरिया। आ चलो खेत में जाई थे और गाजर उखाड़ के लेके आई थे और घरे बनाए तुम्हें खियाई थे, ठीक है? हाँ, तू चिंता ना कर, ठीक बाटे। हाँ, अपने ऐसा कोनो चीज होत नहीं कि जौन बोए नहीं जात है। हाँ। ई हुई ना बात हमारी जिज्जी, तोही सही नाते कहा थे ना हमारी जिज्जी हो, तू हमार हर बतिया मान लिया तू। हाँ। चलो ठीक है। हाँ, ये क्रीमिया लगाए ली, तेलवा लगाए ली, तब फिर ओकरे बाद जाई तो खतम, ठीक बाटे। हाँ, चिंता ना करे तू, हम तुम्हें कुल चीज बना के खियाई बा। से तो लोग बताओ, तो लोग के का खाए मन कहात है। हाँ। तो ठीक है, दखनहा हो, दूध वूध बाटे कि नाई बाटे? हो तो ना, जा देखो फ्रिज में दूध वूध बाटे, और ना होई तो कल पापा को भेज के मंगवाई लू, ठीक है? ठीक है, हमार जिज्जी जाइत है, हम वो ललका जाब ना खेतवा में, तो ले आइब गजरिया, ठीक है? तू जाओ से दूध वूध मंगाई के रेडी करे रहो, ठीक बाटे? काजू वाजू काट के रख दी हुई लगे, ठीक है? ठीक है हमारे जिज्जी। अयो हमारे जिज्जी, देखा तो खेतवा में कितना मस्त गजरिया तैयार होई गवा बेचे लायक जिज्जी, कितना मस्त लागत है ना जिज्जी। हाँ ललका सही कहा था, बेचे लायक होई ग बाटे, बात करी तो बनवारी से, हाँ। अरे जाए के। हाँ हमार जिज्जी बेचे भी बहुत, नहीं खराब हो जाई, सड़ो जात है, जनबे खातिर पानी बूंदी बूंदा पड़ जाई, तो औरो खराब हो जाई। चलो ललका, अब होई ग बाटे बहुत, हाँ, गजरिया इतना बहुत बाटे ददई, बहुत ज्यादा लागत बाटे। चलो सजोग ना, तो सलाद लाद खाई लिए, हाँ, नहीं तो इसे खाई नहीं, लड़के हैं नहीं, हर बार खात कर चल जाइए, हाँ, नहीं तो। हाँ, हमार जिज्जी चलती हुई अपने खेतवे तो हो, बार बार आ जाओ जी, ताजा तूर के लेके जब मन कही खाए का हलवा हलवा, तो बनाई लेवा जाई, हाँ, नहीं तो बासी नीक नहीं लागत है। सही कहा तू ललका, चलो। अयो जिज्जी, देखो इतना सही बाटा हलुआ। अरे कहाँ ललका, ई तो हमरा ही भर का बाटा सिर्फ। हाँ, नहीं का तू हूँ एकदम और छिला बहिन और घिसा ठीक बाटे। हाँ, तारे लोग घर भरती तो है नहीं बाटे बहिन। हाँ? अच्छा ठीक बाटे जिज्जी, और छिल लेता है, हाँ, दबा खाई जाई ठंडी में तो जनबे करत ही कुल खाए मजा आवत है। ये देख ना, हाँ, हम छिलत है, तू घिसा, ठीक है? ठीक है हमार जिज्जी, लाओ घिसी। ई का बनत है मोटका दुलहिन? देख ना, ई अम्मा हलवा बनत बाटे गाजर के। उ तो दिखाते बाटे, एतना कुल का ओकरा बनावत हऊ? नाई अम्मा, खाबू नाई का? एतना कुल बनत बाटे। अरे सब लोग के खातिर बनत बाटे, एतना एतना सब खाई। अच्छा ठीक बा दादा, बनाओ जौन तोहन लोग के मन कहत है। अच्छा बैठो अम्मा, बनी भे बाटे, लो खाई लियो। देखो बताओ कैसे बाटे, बना बाटे। हाँ लाओ दुलहिन लाओ, देखो कैसे बना बाटे। वाह, कितना गजब बना बाटे, वाह। सही में दुलहिन बहुत मजा आइगा, मजा खाए में, एकदम परफेक्ट बना बाटे, जैसे बने के चाहिए, हाँ। अरे बूढ़ा तो हमरे बड़के जीजी खात लग गवा तो नीक नाहीं बनी, हाँ? अले देखना तू खाई लियो, अब चलो सब लोग खाई लियो जाए का, फिर ओकर घीस दो, फिर अब और छौंक दिया, ठीक बाटे। हाँ जीजी निकालो, आओ चलो खाई लियो जाई।